हाँ, प्रदीप भाई, एक गाना सुनाओ। और हो, का हो गुलाम, बैठा, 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 कौन गाना सुनाई हो? भोजपुरी सुनाओ। अच्छा, भोजपुरी। बढ़िया गाना। कौन बढ़िया गाना सुनाई, बताओ। भोजपुरी सुनाओ, चाहे जौन बढ़िया गाना। बढ़िया गाना सुनबा। मोहब्बत कर गइल अखिया कि धड़कन के खबर नइखे कि, हाँ, का भैया? गाना सुनाओ, तारे खेत ना पाओ का भैया? अरे यार, का करी, गोरू खोले ही यार। उनसे मिले चले का है? कहाँ? जल्दी घरे आए हैं। हाँ, इनका गाना तू सुनावत हा? अरे, काहे लागे यार? कहाँ चला जाए? लेखपाल के यहाँ चले का यार। तो लेखपाल तुम्हें ना मिला? अबे कहाँ मिला? हम कहे सथुआ लइके चली ना, तुहू रहा आप। तो लेखपाल के घर चलबा? हाँ, घर चला जी मिले। तो लेखपाल होइहैं कि ना? नहीं, होइहैं शायद। चली जा, देखा जा। हाँ, चली देखी, कितना बजे है यार। टाइम ये देख लेना है कहूँ। 10 बजे तो है। हाँ, तो अबे होइहैं, अबे 11, 10:30 बजे चला जाइए। चला जाए? हाँ, चला। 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 चला यार, मिल लियो ओकर लेखपाल से यार। मिल के 200-400 रुपया दे दीन जे जानता है, तो काम जल्दी होए और रोज रोज वाला झमेला ना रहे। चला। चला यार। लेखपाल पता नहीं यार। चला, लेखपाल बुलावा तो। बुलाओ। लेखपाल सर। का सर? जानता है? का हो यार? आवत ही हो, 1 मिनट रुका तो। चौका वाला लागत है। हाँ। छापत है, छापत है। हाँ? अब एरिया बैठी। बैठा, बैठा। आइगा। पालागी भैया। भैया आशीर्वाद। अरे, ठीक काम रहा ना आपसे। बैठा, बैठा। कहूँ हम सोचें छुट्टी उट्टी। नाही, आज छुट्टी रही। आज एक ठी जयंती आए, बंद रहा कलेक्टरिया। लाइट वाइट ना ना? लाइट, पंखा उंखा लगवाया ना महाराज? लगवाए ही, अंदरवा लगवाई, बहरवा ऐसे केहू बैठत ना ज्यादा, अंदर बैठा। अरे देखत ही अंदर होए तू वहाँ। तब? इतना 10 मिनट हो गया तुम्हें अंदर और गोरा होते ही। अरे वो बैठा रहे ना, एकदम बैठी रही ना। सब करे हाँ। और बतावा? ठीक बा मालिक। हाँ। अरे, वो मैडम आ रही ना, मैडम बैठी। अच्छा, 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 अच्छा। तो नहीं तो बैठा रहे। बातचीत होई है फिर मैडम से? बातचीत तो है, लेकिन तू का करे मैडम का पूछा था हमारे? अरे भैया, हम बाबू साहब मैडम का ना, अरे हम कहें छुट्टी में होई, मैडम से छुट्टी होई गई हुए तो चला हमरो। अरे बैठा रहे अंदर, तुम्हें पूछ लीन जाता का। अरे ऐसा कोनो बात ना महाराज, एक ठी काम रहन है। कौन काम है बतावा? अरे अब लेखपाल है जानते हैं, खेत बारी काम है। अच्छा, कहाँ बा खेतवा अपन? वही तिरैया में बाटे यार, झगड़ा जौन बगलिया बा ना। हाँ। तो मेड़वा बांधत रहन वही ना। हाँ, हाँ। अरे 25 तारीख का। हाँ। बांधत रहन तो आई गए भैया। हाँ। पटीदार जौन है। का कहत रहे हो सर? अरे कहिए कहत रहे हैं कि मेड़वा हमारे खेतवा तू कब्जा कर लेता, मेड़वा वहरिया है। हाँ। तो उनका मारा ना तू, पहले मारे के रहता, हम लगे आवत रहा। खेतवा तहार तोहरे में रहे। अरे ना दे, बस एक डाल दे। तोहार खेत है कि इनके खेत है, ये पहले बता। अरे खेतवा नहीं भैया। का करे बोलता? तू है बोले के चाहिए ना? अरे हमें बोले के चाहिए, वो का तू ना हो हमारे भाई हैं तुम। कैसे तोहार भाई? ये बता, तोहार खेत है कि इनके खेत है? हमार खेत है। तब एक साल काहे लेके आया तू? अरे सथवा लेके आया। काहे लेके आया? अब एक मार मुंह से मार सारे। अब भैया का बताओ? अरे, अरे, अरे महाराज, अरे वो नहीं खेतवा आते भैया। खेतवा हमार है। बताओ, तू अपन बतावा। ऐसा बात है। हाँ। ये तू 200-400 रुपया ले ले। हाँ। देखा, हम पैसा वैसा लेब ना। कितना पैसा? तू हमका पैसा ना दे पाऊगा यार। कितना चाहिए? कितना चाहिए तुम्हें पैसा, ये बतावा। पैसा तू ना दे पाऊगा हमका, बस कहा थे। पैसा ना दे दे? हाँ। कितना चाहिए पैसा? 2000 में काम होए? ये 2000 रुपया में कुछ ना होए। 2000 और चाहिए? देखा। 2000 पाए, हाँ, वो तो चाहिए। देखा, पैसा तू हमका ना दे पाऊगा यार। अरे कितना चाहिए महाराज तुम्हें पैसा? ले 2000 और ला। 2000, 4000 रुपया में कुछ काम ना हो, कम से कम 20,000 रुपया। देखत बा हमार। 50,000 चाहिए? 20,000 रुपया चाहिए, तब कुछ होए। ले 20,000 पकड़ा, खेत हमें चाहिए महाराज, ना जान ला चापा हम। चाहिए हमें, चाहिए, चाहिए। और क्या है? सरवा लागत है, पैसवा देखत है घोसड़ी। और क्या तब होए? लागत है सार बहुत पैसा ले है यार, बहुत पैसा ले है यार। बहुत का भैया, का झांकता भैया? अरे का भैया? भैया यार, ये पैसवा कम है यार, और चाहिए यार, तब होए। 20,000 का यार। अरे नहीं, अरे यार। 20,000 ना यार। बात का करा, 20,000 की बात अरे करा, और देबे तब कुछ होए। भैया, 20,000 कम है बहन। कम से कम 1 लाख रुपया देबे तब तक खेत अरे यार, तू मनई है, जानवर है तू यार? मतलब पैसा देते मान, देते मान, तोरे आँख उल्टी है। अरे यार, 1 लाख रुपया देबे तब कुछ होए, ओकरे आगे कोनो काम होए ना भाई। हाँ। 1 लाख के बात करे आए कि अगर 1 लाख से ज्यादा मांगी, तो एक ही घर में चल। हाँ, कितना महाराज? 1 लाख रुपया देबे तब होए सारे, नाहीं तो भाग जा हमरे लगे से। 20,000 दे दे, है ना? अरे 20,000 एक जान ला, वो पेंटिंग मा है, ले पकड़, अच्छा, पकड़ा महाराज। देखी पहले। तू कहा मैं पकड़ सारे ना। अरे, गलती हो गई, बाबू साहब, गलती। भाग हमारे। अरे, गलती हो गई। एक, दो, 20, 40, 80, 1 लाख। ठीक है, जा तो काम होई। ठीक है, ठीक है, फिर चली। चला फिर। लेकिन इहो जान ल्या। हाँ। अब इतना 1 लाख रुपया दे दे। हाँ। और खेतवा हमें चाहिए। हाँ। नहीं ना मिले का करबे? ना दे तो ना मिले तो चाप के यहीं मारा पड़े तुम्हें। अब्बा यहीं मारा हमारे घरे यहाँ, अब्बा डंडा, अब्बा चलवा डंडा तो घर में मार दी का? अब्बा जौन कहा कही। इनका बताया ना, उनका बताया रे गुंडा। तू यार का करे बोलता है? तू भी बोला ना। बात कितना हुआ सारे, तू काहे बोलता है? तू एको ना बोले सारे। चली भैया फिर। चला ठीक है, लेकिन अब हम 100 नंबर बुलाओ तो अब देखा तू हमारे घरे में हमका मारा है। अरे, अरे, गलती हो गई। ठीक है, जा तो हाँ बात यार छोड़ देता है ना, तिनका अब हम 100 नंबर बुला पटरा कराई तिनका सारा काम। अरे गलती हो गई मालिक। ठीक है। भैया माफी जब मांगता है। हाँ ठीक है, जा फिर भैया, अब हम आवत ही आधा घंटा में, ठीक है ना? आधा घंटा में आओ। हाँ, चला हो, चला यार। जा। ठीक महाराज। जानता है, खेतवा अगर नाप दे तो ठीक है, नहीं सारे कहीं चाप के मारा जाए। यहीं का मारा भी। हाँ, मारा जाए। पैसा ले जाए भाई 1 लाख। 1 लाख दे यार। ठीक बा, ठीक बा, चला। चला। अब इनके सारन के खेतवा में चलते ही, अब आज चापा त इनके सारन के खेतवा में। कितना देहे हैं सारे, इतना कम देहे हैं। पेनियो हमार गिर जाती है यार। चलो अब इनके सारन के बता रहे हैं। चला, कुल मिला के घाम तो लगता है, कुल मिला के मामला तो साफ हो जाए। अरे साफ हो जाए यार, लेखपलवा तो आप चाहे उधर। अरे काहे बात तो आए भाई, पहले चला ये देखा। पहुंच गया यार। खेतवा ठीक है यार, घाम लागत है भले, लेकिन ठीक है। तो मिटिए। अरे ओकर लगे फोन होता है यार। चला। ओकर लगा। सर, रुक जा, नंबर निकाले देबा यार। नंबर निकाला यार। बड़ा घाम है। पकड़ा तो हमार गमछो। बड़ा घाम है यार। घामवा तो हइये बा यार, लेकिन रोज के झगड़ा तो, अरे, यहू एरिया करवा थोड़ क्या जोर हुआ यार। देखा तो। नंबर क्या देखा? हमार रिचार्जो खत्म हुआ वाला है। पैसो दे दीनी का सब यार, कैसे होए अब रिचार्जो? ये रिचार्ज है भाई। फोनवा जाए अबे। फोनवा जाए? फोनवा जाए यार। अरे उतना ना है। जात बा। उठाओ तो ना। उठा लीस, उठा लीस। हेलो। कहाँ है महाराज? खेतवा में तो ही हमरे सब। का करी? अरे यार, हमें सब तो 1 लाख रुपया तुम्हें दे दे यार, तुम्हें धूप कहाँ लागे चाहिए? अरे, अब 1 लाख रुपया दे दिया, तो एकर मतलब थोड़ा खरीद ले यार हमका तो। अरे, आवा, आवा, हमें सब धमन तुरंते चलाए नहीं यार। कहाँ, हाँ, जल्दी आवा। बस आवत है हो, आवत है, परेशान ना हो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, आवत है। ठीक है, आवा जल्दी। आवत। अरे सारे हो खड़ा है, इतनी दूर घाम है, एक तो इतनी दूर जाऊ कहा पैदल, एक तो गोड़े में फैच लाग गया है। का जानी का बतावे, सारेन का एकदम पागल हैं, जाहिल गंवार हैं सारेन। का हो? भैया, आ गया, आ गया। आ गया ना, आ गया, बताओ। लंगड़ा था वो। अरे, वो फैच वही दिन लाग गए है ना। हाँ। वही दिन जौन लड़ाइया एक ठौरे से होई गए हम आओ के ना। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, ये खेतवा का ही है। खेतवा, ई बतावा, तोहार दोनों जने का कि एक को और है? नहीं, नहीं, दोनों जने के है। हाँ। देखा, ये हियाँ से हाँ, हाँ। पूरा कब्जिया ले हैं। हाँ, रुका। हियाँ से हियाँ ले कब्जिया ले हैं। और जो ना बाढ़ आ रही है, हाँ। तो इनका खेत हियाँ रहबे नहीं। खेत इनका हियाँ ना रहता। उनका हो हुआँ रहने, हम देखे रहने हैं जब। हाँ। हाँ, तो उनका खेत हो हुआँ रहने, और गंगा माई आइन गई, हाँ, हाँ। तो इतना पाटी दे हैं, तो एकर मतलब है कि अब हियाँ चला होता है इनके खेतवा में। ना है तो काटा सही, तेमा कुछ गलत करते हैं। नहीं, कोनो गलत ना करता, लेकिन अब देखा हम आई गया ही, जेकर खेत ऊ वाला, उन्हों बुलावा फोन करके। फोन करा भैया। तब कुछ होए। हाँ, नंबर है, वही फोन करा। करते ही, करते ही। 96 95। का है? बोला। 96 95 24 196। लगाए। हाँ। देखा, अगर उल्टा बोले तो का तुरंत जवाब हो गया। बहुत उल्टा बोला था। उल्टा बोला, साफ उल्टा बोले वो। तुरंत ओका बुलावा, सारे के बताई। हेलो। हेलो। का रे? हम का रे लेखपाल हैं भैया। अच्छा, लेखपाल है। तू हमका रे कहा था? अरे सर, चीन्हे ना, बताओ का है? अरे हियाँ आवा, तोहार दुइ जने खेत मामला है, अपना तू घरे में घुस रहा है। हमें तो ना बताए खेत नापे का है। तुरंत आवा, घामे में हियाँ मरत ही, तू जल्दी आवा। कै जने यहाँ? अरे चार पाँच जने ही, आवा तू। उनका बता दिया, झगड़ा करिहैं, मारब, बेहोश हो। अरे हम ही कैसे झगड़ा कर लेंगे यार? ठीक है, आवा। आवा। कोनो बात। आवा। देखिए। आवा। आवा। ऐसे बोला। आवा दे उनका। झगड़ा नंबर एक। सुना पहले। जबरदस्ती तू हमका, सुना पहले, हमका तू पैसा देहे। अइहैं तो अब तीनों जने उनका पेला जाई ना। पेला ना जे, पहले हमार खेतवा उनके खेतवा, सुना, खेतवा हम उनका एक लाठा चापब उनके जे मा, ओकरे बाद पेला जाई। अवजिए से पहचानता है ना? हाँ, पहचानता ही, बस दिक्कत ना ले। बड़ा जबरदस्ती आप देख ला रे, वो कैसे बात कर। अरे आवत देबा सारे का। नहीं है। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। का दिक्कत या, ई बतावा। दिक्कत कुछो ना, ना, देखा, बूढ़ा आए रहा, हाँ। तो मेड़ देखा, ना हम काटे, ना ये काटे, ठीक है? हाँ। ना बांधे, ना कुछ, एमन कोनो होश ना, ना। हाँ। तो एक दिन देखे ने, दो जने काटत रहे, तो एक गुंडा है, इनका देखा, एक गुंडा है। कहाँ गुंडा है? अपन गुंडा। तू ऐसे खड़ा रहा। पहले बात सुना, गुंडा उंडा वाली हमन बात ना, ना। देखा, गंगा माई आई है, जब बाढ़ ही आ, देखा, पटा है, तो भाई, हमारे सब तो काटा एक मिनट, हमार सुन बा। हम इनसे कहें, गंगा माई बाढ़ी रही हैं, तो भाई, अब जहाँ गड्ढा रहा, भर गया, और जहाँ गड्ढा ना रहा, गड्ढा हो गया। तो हम इनसे कहें, काटा ना, आपन जहाँ ले हुए, उतना बोवा, हम वो बोई, तू खा। तो काटब ना भैया, धान वान लगाओ, धान काटी नहीं। भैया, हमारे तो काट दिया। पहले सुना, पहले सुना, दोनों जने लड़ा ना, ठीक है ना? लेखपाल का का करे बुलाया है? इनसे मत का करे हमका बुलाया तू फालतू? हम ना बुलाई, ये बुलाए हैं, ठीक है? हाँ, तो बुलाए ही तो फिर रोज के झंझट, जौन झगड़ा करता है, जब कहा था हमका बुलाया, हम ना पता ही। गुंडा चुप ना हो जाए, पहले बात सुना, पहले देखा साहब जौन कहा था, पहले वो बात सुना। हाँ, साहब तू का कहता, बता। हम कहते ही हमका का करे तू बुलाया है? हाँ, बताओ, बताओ। यहाँ घाम में चुरोट ता बुलाया है? बताओ, बुलाया, हम नापा था खेत ना। हटा, बताओ, खेतवा कहाँ से तुम्हें बताए हैं? नक्शा तो है, नक्शा बताओ तो है खेत, हाँ, कि हियाँ तक इनका खेत हियाँ शुरू हुआ है, तो हाँ, बाहरी बा। तो ठीक है, इनका ही चकावत है। समझता ना, ना। तिराई में तो खेत नापे आया, हाँ? तिराई में खेत नापे आया। कई दाँव आया? अरे, हम बहुत दाँव, हमारे ही जिंदगी पार हो गया है। हमें लागत है तुम्हें कुछ देहे हैं, तो हियाँ देखा, इल्जाम लगावत है। का देहे हैं? इल्जाम लगा। सबूत दिखाओ, का देहे हैं, सबूत दिखाओ। खेत हियाँ बता, खेत हमारा हियाँ। ये दिन तो हम इनका बतावत रहेन। अरे, ई बतावा, नक्शा के हिसाब से चलबा कि अपने मन से चलबा तू? नक्शे के हिसाब से चलब, लेकिन तो नक्शा तहा हियाँ बतावा, तहा खेत तहा यहरी है। तोहार खेत यहरी है, इनका यहरी चकावत है। हमार खेत वहाँ से। हाँ, वहरी से है। चला नापत ही हम। कहाँ का है नेपाली बेटा? हम? हाँ। मुरली नगर के ही, का भा? हमरे मुरली नगर पैगापुर जाना था? हाँ, जानी, सब जानी। हाँ, तो वहीं कहीं हम। सब, यही हमार खेत हियाँ सा, हुआँ से तू कैसे बतावत है? जब कहा जबरदस्ती करत है, ये बतावा, जबरदस्ती करत है। रास्ता हियाँ सा है? कहाँ? रास्ता, हाँ, यहरी सा है, ठीक। हियाँ। तो तू कैसे बतावत है, हुआँ से हमार खेत है? अरे, खेतवा, रास्तवा, सुना पहले, पहले बात सुना। चका देखा, नक्शवा त है, रास्तवा यह बतावत है, हियाँ से, ठीक है? हाँ, बताओ। ता खेतवा यह बा है। हाँ। ठीक है, रास्तवा इनका हियाँ शुरू हुआ, रास्तवा हियाँ से है। अच्छा, इनका चकावत है। हमें सब एक मेड़ ओड़ बांध चुप रहा, सही निशान लगा दी। सही, सही बताया, तुम्हें कितना रुपया दे? अब हमका एको ना दे यार, तू परेशान होता है। झूठ बोलता, तुम्हें पैसा मिला तब। ई का होता हो? का बताओ? कुछ ना यार, कुछ ना हो। तो उनसे हम एको जने पूछे, हमारे इनके बात होती है। हाँ, तो बात करा, हमारे सब यहीं खड़ा रहा। अगर इंसानियत पे हाथ, इज्जत के बात करा, मतलब का कहा थे कि ना उनके ओर से ना हमरे ओर से, जहाँ हमारे पड़ता हमें दे दो, जहाँ उनके पड़ता उनका ना हम उनके ओर से ही, ना तोहरे ओर से ही। मर्डर करा देबा इसके में। कुछ ना हो, बताता है। का गलत बतावत है? मैंने का गलत बतावत है, बताओ। छोला वो बना, लेखपाल बना। कहाँ जा लेखपाल तोहरे से का ना 15 जनिक चराई थम, ठीक है ना? तू हमका गच्छोला कहा था? चरा, ठीक है, लेकिन तू महाराज, जब पहले खेतवा हमार पहले हमार खेत ये झगड़ा, ये तू सब झगड़ा कर दे, ये मारिए। नहीं, नहीं, लेखपाल का बुला के लेके आवा। तो लेखपाल का बुलाया, ठीक है, हम का कहते गलत क्या? तो जब लेखपाल ना पता, का करे बोला था तू? जहाँ तहारा, तू होका दिए, जहाँ समय, ठीक है, रुका 1 मिनट, हमसे बात करबा, 1 मिनट। बतावा। यहाँ हाँ, आया ना कुछ नहीं। देखा, हाँ। तू हम जानते हो, उस दिन बात करते हैं, सब पैसा का, तुम्हें पैसा देवन, सुना। देखा, सुना, पहले बात सुना, हाँ, बात सुना। सुन, पहले हमार बात सुन। 1 मिनट, जितने तुम्हें देवन, ओके दो ही गुना, तीन गुना हम तुम्हें ज्यादा दे। सुना, ये 1 लाख रुपया हम कर दिए हैं, तू 4 लाख रुपया दे दे, तो आके हम आपन एक लाठा पेला बिन ठीक। हम 1000 का कहा थे, अपन अकाउंट नंबर दे दिया, हम तुम्हें ये 4 लाख ना, अकाउंट नंबर ना, हमका कैश चाहिए, तब कुछ होई। ठीक है, लेकिन हम 2-3 दिन के मौका दिया, फिर हम हाँ, हो, बतला। कुछ ना, बतिया का बा? कुछ नहीं। अरे, हमरे सब बोलाए ही तो हमरे सब तो सुनबे अरे नहीं, खेत सुना, हम का बताए, पहले बताओ, का बताओ? का बताए? मतलब, ये बात कही है। मतलब, तू आवा, हाँ, हमरे सबके, मतलब, झगड़ा लड़ावा, वहाँ पहले तू खेत नापे बोलाई, खेत नापा पहले ना। खेत नापा था ना। अरे, हमारे इनके दू जने के बात होत रही, का बतलाता? विशेष बात होत रही। कुछ बतियात हुए, ओसे तुसे ना मतलब है, ठीक है? जहाँ से जेके आटे उतना मिल जाए, ठीक? हाँ, यही तो हम चाहते हैं। हाँ, तो ठीक, आज हिसाब से दे दा। सुना, समझत रहे। राम फेर। इन तोहार रास्ता इनके हियाँ से आ रास्ता। अब देखा, नक्शा देखा, ई गलत, जौन तू देखत है, वो निरसैया वाला रहा ना? नहीं, निरसैया वाला रहा, ई अमऊ वाला है। अमऊ वाला है ना? हाँ, अब बताओ, हमार खेत कहाँ हम दिखावत ही। अब तुम्हें हमार खेत कहाँ था, अब तुम्हें सुन ला, ठीक है? अब सही बात भया है। अमऊ वाला हम तुम्हें दिखावत ही। पलटी करता तू? पलटी ना करता है। देख लीन जाता है ना? अमऊ वाला दिखावत देख लिया, बहुत जने देखे हैं। लेकिन यार, अमऊ वाला तो रास्ता ही है, हाँ, वही बात। अमऊ वाला, अमऊ वाला रास्ता ही है। का बोलता हो तू? कुछ ना बोल। अरे, इनसे अब तो हमारे खेतों में चाप देता है। हाँ, गड़ी है, इनसे मतलब ना रखा, तू अपन खेत बता। पता कुछ दे है? कुछ दे ना, ना तू दे ना हम, दोनों जने हिसाब। नहीं, का, अब वही बात का है? कुछ बात होत ना भाई, कुछ। अमऊ वाला रास्ता है, हियाँ शुरू है। हाँ, अब सही है। एकर सारे देखा। अब सही बतावत है, अब ले गलत सही। पकड़ ले अब हमका। तू कहाँ का है, जौन पकड़ ले? पकड़ ले, नहीं तो हमने कालक मार दे बब्बा। मारे वारे ना। ए, आओ सर, हियाँ आओ, हम इनके ऐसे गुंडे बहुत मारा। आओ, सही बात के, कोनो गलत ना के। तू दूर रहा। हट जा। दूर रहा, तू बुलाए यहाँ इनका। चाहे के बुलाए, अब सही बता है। तू बुलाए यहाँ। हमार खेत नापा कि तू है? हम सबके खेत नापत है, रुक। हमार खेत यही बा ना, हमार खेत यही बा ना, हमार खेत यही बा ना। तो खेत कहाँ बा? अब रुक जा भाई, बात हमार खेत बस यही बा, हट जा। ना होता, हमें पकड़ ले, हमें मार दे बब्बा। हमार खेत, अब हमार खेत यही बा, बता दे बस। उनका बुलाए यहाँ, उनका तू बुलाए यहाँ। चाहे जे बुलाए हुए आए हैं ना, हमार खेत में। भाई, उनका बतावत है, रुका, रुका। बोल, का बताऊआ? हाँ, बतावा, कहाँ से आए? हमार खेत यही बा। एक मिनट चुप रहा। यही बता दे, यही बा। एक मिनट चुप रहा। बता दे, चाप दे इनका अरे, तुरंत। काहे चुप रहा? हाँ, चुप है, बता दे बस। चापे, चापे कहत भाई। अब हमार मूड है सही। अब बता। मारा बारा ना, अबे देखा तू का करते। हमार ये ऐसा है ना? तोहार हाँ। हियाँ से रास्ता शुरू हुआ। अब भैया रास्ता देख ला, खेत हमार है। आवत है, देखा, मारा तुरंत है, तुरंत मारा खाते है का? हाँ? तुरंत है का, फेर भाग, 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 भाग। पकड़ सारे का, पकड़, पकड़। देखा? तुम्हें बताए ना, नेट पाली ऐसे ना, उनका पैसा दे, वो हमरे ओर बिक गए। तू पैसा दे, तोर ओर बिका रहे, ठीक है? अरे आज यार, बाल आए ना। वाली बात ना है यार। एका का करता वो है? पैसे वाली बात है। देखा, हम समझौसम बात करते ही, देखा, इंसानियत के पड़ोसी की बात है, पड़ोसी की बात यह है, एक बार तोहार ए पर से होइए, हमारे ऊपर से, तू न झगड़ा ना हम, ठीक? यही तो जिजिया बती, पहले कहत रहे ना, नहीं तो पहले लेखपाल वही दिन तू मानत ना रहे, मानत ऐसे झगड़ा लड़ाई होइ गया। चला ठीक है, हम मानते ही, ए पर से तोहार, ऊपर से हमार, ठीक? ठीक है। तो अब चली? दोबारा फिर बाद में ना आया यही। ना, तो अरे ना। बाबा, हियाँ इतना तो काटा, काटा जे या देख ला, फिर गुंडई वाली बात करता ना है। अब तोहार तो बराबर हो, जहाँ देखा कोनो से? जहाँ से देखे आ, वैसे रहा दे, ठीक? ठीक है। अब ना लायक हो। थोड़ा बहुत से होई है यार, हाँ, चला। 10, 20। चलो।